तोरे पतोही चक्कर अबे ज्यादा दिन ना, अबे दुई दिन पहिले चलत है। ये गड़िया में सोटवा डार के ना, दुइये दिन में मार के तोहका हम ससुरऊ कहीं। देखा दादा, हाँ। तोरे पतोही के साथे अब हम कुछ कहे ना आई। आई तो रोज खेते में पेट तो साफ ही है, लेकिन रोज कहाँ पतोहिया खेते में आवे के, लेकिन का बताई, आज खेतवा में देख ले। बैगन। आई नाहीं, हाथ गोड़ नाहीं काम करता। का बताई, कहाँ बाटी हो? का खेतवा में देखी सारे के। अरे ये मरी आई हो। अरे मैं आसमान की ऊंचाई। आज हम रखवारी करब, जात हिन कहाँ? का बताई, आज पुरनिया आदमी परेशान ही, खेते में देखात ओखात नाहीं। आज इनका हम रखाए के खेत के बिना जाब ओब न, चाहे जवन हो जाए। आज ये मोरी माई हो। ई पतोही चक्कर में सारे के दिन खराब होइ गए, बस सारे बुढ़ाई गए। का बताई सारे के, सोझ होई तो पहिले तो बताई वहीं आज इनका। अरे, तू देखात नाहीं तोहरे। अच्छा दादा, उठो, बूढ़े पुरनिये पेल देते हैं। अरे। ते का खात है? अब का खात है? कौन चक्की काटा? थोड़ा सा सही से बोला ना भाई, जौन सूटा चापा गणिये में सही हो जाता। ज्यादा रोबाद ना तो भाई, हमें जनता ना हमके आई। फोटोवा देखा था, गणिये में डाल के खड़ा कर दे बचवा। हाँ दादा। पतोहिए हमार देखा कहूँ गई बिया, हमका चीन्हत है कि नहीं आए? थोड़ थोड़ चीन्हत है, हमें लगा तार पतोहिए। अच्छा, कौन कौन साड़ी पहन रही है? देखा कुल नाय देखी। अच्छा, पियर पियर पहन रही है। हाँ, अरे दादा। का बा? बतउबा कुछ? बैगन। ये कहाँ गई? अरे दादा, उ तो हम देखे तार पतोहिए दूसरे लौंडो साथे गई। अरे बचवा, हमका लिया चला, देखावा तोर। अरे तू बहुत कहाँ गई? का जाने, हमें लगा तू पतोहिए काम करत है, चला। अरे पुरान हड्डी है बचवा, डब्बो वाले ही तो सुबेरे काम देत है। ए बचवा, रुका, चला तई, चला देखावा तो गई कहाँ। हाँ, तब और? और ठीक बा तब। ठीक बा। कौनी ओर बहुत ओट से निकला रहा। अरे तोहन तो बोला हुए कि केस ओट से निकले। हम सोची कहता और जात रहे तबे पूछी तो। तोहन तो कहूँ वहीं खेतवा, मतलब यहीं बोलाए रहा, वहीं जगह यहीं पे नहीं, हम आई गए, तुम आई कहे गए। तो खेतवा खलवावा मिले। आए तो, आए तो आई और कैसे आई? ये बतावा, तहार बुढ़ो बा कहाँ है चम्मच? ए, सही में बुढ़ो डब्बा में पानी उनी भर कोई ओरी लेके गा है। तो सार बहुत रद्दी बाटे बुढ़वा। तोरे घरे कारी बगल अगर हमें देख लेत ना, तो जान लग गरियावत, बहुत गरियावत है। बुढ़वा बहुत शंका तोहका देख के जरत है, का जान ला। का बताई अब? कोई जंगल कोरी बुढ़वा गा है। अरे तो का हो, जंगलवा कोरिए गा तो जाए, जब सब खेते कारी बैठे आई। हाँ, और का। चलो बतिया जाए, जाए जल्दी गाड़ू आई है। अरे बतलाइन जाए, कुछ काम होवे। आवत देरी नहीं आए, तोरे काम में खर्चा पर गिर जाना। अरे अब जान तो तोरे लगे पहुँचे के बाद एकदम जान लगे बहुत मन करे जाए। मिजाज हरियर हो जात, हम जानत हई। मिजाज हरियर ना हो जात, जान लो मिजाज गरम हो जात। गरम पानी से ना नहा है, जानत हूँ। हाँ। तोका देखे के बाद हम वैसे गरम हो जाए। गजब बात है, तू एक एक बात बोल देबा की। आए किस गजब बात है। हमका देखे के बाद कहियो ठंडा हो जावा करा, हमेशा गरमाना ही रहा। हरदमे जब फोने फोन लगाए रहू, त ऐसे हम ठंडा जाबे। तो का करी, याद आवत फोन ओन लगाई, तू ना लगाई, हमहू ना लगाई का? नाहीं लगावा करे, उ बात ना है। चला, अब कुल बात खतम करा, चला कुछ। अरे दादा। का होई? अरे दादा, संभरबा? अरे ये का बा? ये गड़िया है। गड़िया ये, ओए। हाँ। अच्छा। हाँ। ओ राजू, गड़िया सार लइके मिले हमरे पतोही से। डिग्गी उग्गी में धल सारे। जाए दे, कुछ होए ओमन। दूसरे गाड़ी न हो दादा, वही के है। वही के है? हाँ, हम देखे दादा। कहा दादा। चल पेट्रोल। पहले हेरी, पहले ओन्ने के तो। हेरी गाड़ी में खराब करी? चल हेरी पहले बताई। चला ठीक बा, चला पहले। चल पहले हेरी। का बचवा, कहाँ ले चलते हमका? अरे तब रुकबा। का होई गे? वह दिखाता। कहाँ हमका दिखाता है नहीं यार, का बताई? अरे, रच के उठबा तब तो। हाँ, उठ तो गए। वाह, देखो, वाह। वाह। अरे, कहाँ वह दिखावत हमका ना, लगे ले चल। अरे, तो रुक जा, तोहरे दिखात ना क्या? अरे, तो जनता ही यहाँ पुरनिया मनई के। दादा, अबही जब लगा चलबा ना, उन्हें देख लेंगे, भाग लेंगे। एक देखा तेहा सोटवा। हाँ। डारी खड़ा कई देब उनका ससुरी के। उनका पहले पेल। हाँ। चला जल्दी, जल्दी। हाँ, लग चल। अरे दादा, चला, या बात, या बात। भाई, जा, का? हाँ, पकड़ ओकर लौंडो से, हाँ, पकड़। पकड़, पकड़, दादा। हाँ, ई बतावा, तू हमार मजाक उड़वावत हो? हरियर उचारे आ जाते, हरियर उचारे। अरे, हरियर उचारे जाए रहो, तो यह नरवा में का उगरत हो? हरियर खेते में उचरत है, नरवा में ना है। ए दादा, का हो? ई कौन हरियर उचारत बा? सारे साफे लग चल, बताई रुक, रुक जी, पकड़े ताही दादा। रुक, रुक, आज हम हे दादा, हम कुछ करत ना रहे, हम खाली बैठे रहे हैं। तू करा कुछ ना है बचवा हो, तू चला साफे तो बताई। चला। निकल, चल। अरे, अरे दादा। का हो? पतोहिया भाग गई। अरे, वो आए घरे। ए दादा, के समय पकड़ लिए तू? एक पकड़ा। ये करत का रहे, का रख के सफो चला, सफो चला, तब बताओ। साफे लग चल तो। बतावत है। चला। का नहीं आई? ससुरवा की बताओ, ते हमरे पतोही चक्कर कब से चलत है? यहाँ चलता कि नहीं यार, बस। का बताओ? देखा दादा, तोरे पतोही चक्कर अबे ज्यादा दिन ना, अबे दुई दिन पहले चलत है। ए गणियम सोटवा डार के ना, दुई दिन में मार के रहो तो का हम ससुरऊ कहीं? दादा। का बचवा? आज हम इनका पेलब चाहे जैसे। पहले सुने हमार, पहले हमार बात सुने। हाँ। देखा दादा, हम तोरे पतोही कुछ की ना, अबे दुई दिन से हम बतावत है, बतलाए शुरू के हैं। काहे का आवत है? क्यों घर बर्बाद करबे? नाहीं, बुलाए रहे, कहीं देखे के मन कहत है, तो हम चला आए रहे हैं। हाँ, तो बुलाए ले ही तो। भैया यार, काहे मार हाथ के जाम करके? कुछ ये ना, ये यार, काहे मार हाथ के? अरे, काहे जिन करा? सटवा ढाई सौ। ये सारी दादा लागत ही मर गए सार। जा, छोड़ा, चला, चली घरे। दादा, इतना मोट का चढ़ ले सरवा। भाई, चला, चला, जल्दी भाग, चलना, अबे अपन सब पर केस लाग गई, चला। सर, एक हाँ? चला, भाग, चल दादा। सारेन बहुत मारेन, लेकिन जना कहा बेहोशी के नाटक कर दीन है, ना तो आज हमार राम नाम सत्य हो जाते। मेहरारू के चक्कर में ना पड़े जाए एक बार, चपवाए देहेस। आय। दादा रे। बाप रे। राम हो, बहुत पिरात बा। का बताए, अपने उजरी भाग के हम चपवाए देहेस, एकदम कमर उमर टूट गई। घरे कैसे जाई हम? घरे जात और पेला जाब भाई। हम का बताए घरे। आई, और टूट गई सरवा, जौन थोड़ा बहुत बचा रहा है, वो सारे एकदम टूट गया। तो छिनरा है भौजी। हाँ? हाँ भाई, भाई, ये तो करते हैं भाई। अरे भौजी, ये यहीं चौराहा पे गाड़ी लग गिर गया, सरवा कमरियो मरियो टूट गई। गाड़िए तो काम छिनरा है। गाड़िए। मार और खा ले हो सार। हमार लागत बा फाट फूट बा, माटी कूट। ना है भौजी, गाड़ी लग गिर के, गाड़ियों वहीं बा, चालू ना होत रही। लागत जंगल उंगल में गरा, देखा भौजी, ये लाग बा सार पत्थर पर। तो का लागत हम जंगली? झपड़े के पूरा निशान पर भाई, ये झपड़े, झपड़े मार खाए। झपड़े के ना, ऐसे, ऐसे गिरे रहे ना, तो वही आ लाग बा। गिरा होता तो खर्चो लग के अंगुरी छाप। वैसे जा, तू से अपन काम कर, बकवास जिन कर हमसे, ठीक बा? चला जा, हाँ? जना जान नाहीं पाएन ना, ना तो भाई और दिक्कत होइ जात। वैसे मेहरारू का यो ठीक रही, ना, अब मेहरारू चक्कर में परबे न करब, ना, यो चपवा दे, वैसे ठीक रही जाए दे, भुलाई गए।